अरे ना प्रधान जी, रुको थोड़े देर मा आवते हैं बस। अरे काहे चिंता करत हो, हम हैं जो तोहार प्रचार प्रसार ना होई। हाँ हाँ, तू झांट भर चिंता ना करो, हम हैं जो बस। हाँ ठीक है, तैयार हम आइत है। ठीक। का हो गोबरे बाबू, बड़ा फोन वोन में बिजी रहत हो ये शायद आजकल। बहुत बिजी रही था भाई, अब जानते हो, देखे हो यार, ना गिर पड़ा जाए कहूँ। तो गए ना कहूँ प्रचार प्रसार में? अब प्रचार प्रसार में तो रोज हम जाइत है भाई। केकरे जात, हम देखे ना यार, दो तीन प्रधान लड़ा है, तो केकरे में जात? बिलान दास प्रधान में। बिलान दास में? हाँ। तो चिरौजिया में काहे नहीं जात हो? उ सार भड़ुआ है, उ जीत पाई, तुम्हें लागत है यार? अरे, अबकी चिरौजिया जीती कम से कम 400 वोट से। लड़ावा जीती, लड़ावा का सारे मुँह देख के क्यों ना दी है? चिरौजिया का दबदबा चला था इलाका भरे में, जहाँ देखो चिरौजिया, चिरौजिया, जौने होटल पे जाओ खाली चिरौजिया के नाव होता। बिलान दास के कहूँ तो बे, तो नौवे नहीं लेता यार। अब ये मोहिदिना गए रहा कुल ओका चिरौजिया के सन पता हवा, सन पता हवा कहाँ है? भले सन पता कहत बाटे, भले सन पात जाते, लेकिन भैया ओकर दबदबा है, दबदबा है और दबदबा रही। अब भाई वो का हमसे का मतलब, अब हम हमार कहा मानो ना, तो चिरौजिया के वटवा दे दियो, अपन वोट बर्बाद ना करो। लड़ावा दे दिया, हुआँ रोज टहरी बिलान दास प्रधान के साथे, वोट जाई उन्हें साथ। सथवा टहरो, हम कब कही थे कि ना टहरो? जैसे तोहरे घर में 12 वोट है, हाँ। तू आपन खाली दे दियो बिलान दास का, जैसे फर्ज निभाई दियो। हाँ। बाकी घरा का पूरा वटवा चिरौजिया जाए दियो, चिरौजिया जीता था भाई। नाही, वो कुल ना है भाई, मने बिलान दास का छोड़ के हम जावा लगे यार वोट दे। अरे भाई, काहे आपन वोट कचरा में डालत हो यार? हम तोका समझावे आने, तू यार गरमात बाटे हो। कचरा ना है भैया, वो कचरा वो सार चिरौजिया है लड़चट्टवा, कचरा बतावत है। हुआँ तब की बेचारा हमार कितना कितना काम करवाई। हाँ, बिलान दास के सथवा जूता का हार पहिर के हुआँ से आए, पुलिंगिया से नहीं तो पता चली हुआँ जहाँ की ना जाते। तब की रहा वहाँ की ना रहे का बताओ। तो तब की रहे तो उनके चाल चलन अब की ना ठीक है भैया, तब की मारी ने पूरा चौपट कर दी यार, जहाँ नहीं जहाँ पट्टा सट्टा पता नहीं काव काव करवाए के मारी मुकदमा और ना जानी कितना जन के मत दुश्मनी करवाए दी, नहीं अब की चुनाव जीती है यार। जेकर चौपट करी सो तेकर भैया हमार काम बनाए, हमरे वैसे खड़ंजा उड़ंजा लगवाए, समय कॉलोनी पास करावे वाला है। हाँ। हम वोट देब तो वही देब बस, और हम कौनो सारन का ना जाने। तब हमसे का मतलब है, तू दियो भैया बिलान दास का वोट, जहिया चिरौजिया जीत के आई, तोहरे समन में 12-15 गोला ना दागे बेइज्जत करें, तो वही लागे तू जान जा। आओ शर्त। आओ, हजार हजार। हम बिलान दास जीत के तो? तो तू हमें जूता खार पहिराई के ना, हाँ। हियाँ से लेके जहाँ तक मन कही लेके जाओ, गधा बैठाए के बाहर चलाई के। ठीक। और अगर चिरौजिया जीत गए, हाँ। तो तुहका हम गधा बैठाए के जूता खार पहिराए के गाँव गाँव घुमाई। हाँ, confirm, पक्का। हाँ, चलो आओ, पक्का। हाँ, पक्का। ठीक है, जाओ। जाओ, देख ले, सार तो है हम। हाँ, देख। हेलो, हाँ भैया, उधरियन वह गमन देख लियो। नाय, नाय, अरे मंगरे का देख लियो, बहुत फिट आदमी उन्हें गौवा में चलत है। उनका फिट कर लेगे तो जान लियो पूरा गौवा हमरे हुए यार। तो फिट करो कौनो मेर का यार, पैसा कमी ना है, पैसा का 10-20 हजार चाहत हो तो उन्हें लाइके दे दी। हाँ, इकट्ठा उन्हें दे दी थे हम, जौन कहा थे जौन वो पूरा अपन गाँव देख लिए, उनसे बतवा लियो तो बताई। ठीक है, ठीक है। अरे प्रधान जी, का हाल है? ठीक है, और हो ब्लड प्रेशर का हाल है हो? बढ़िया, बढ़िया। गए रहा गौवा? गए नहा यार, पूरा गौवा तोहरे साथे हैं। नाही यार, एक आदमी बगदत है यार, पता ना एक सारे का नाम है, बहुत यार खिलाफत। करिया करिया है ना? हाँ, हाँ। वो बद हरामी है सार, ओका हम रुपया पैसा कुल दिए कोशिश करे, लेकिन कहा थे कि ना हम चिरौजिया के साथे रहब तो रहब। अच्छा। अतना सार हरामी है, माने नाही कहा हमार। तो ज्यादा बताई दे चाहिए, 40-50 हजार दे दे। अब उनसे कहना 17 वोट तोहरे है, हाँ। 17 में की 17 पूरा इधर ही अनावे दे कि एक वोट का 5-5 हजार ले लियो। हाँ। लेकिन उन ना माने रहा, ना माना, कहते कि हम 80 हजार रुपया उन फलाने प्रधान से तय किया। अच्छा, अच्छा। हाँ। अब भैया 80 से अगर 90 दिए को तो वो 70 आई हारियन। ना तो 90 दे दिए यार, ओमा कौन हमें जीते का प्रधानिया, हाँ। बस यार पैसा कमे, पैसा उड़त है यार, यार हरदम देखत हो 1 लाख रुपया यहीं रखे। हाँ, तो पैसा कौड़ी जेबी हमेशा रखे रहा। और हाँ, एक बात और। का? गन्ना गोबर के लगा। तो गोबरा भैया पक्का मित्र जान लो, तहारे खास एकदम हुए। अच्छा। हाँ, प्रधान गयन ओकरे लगा ना। हाँ। उसे गयन, हम कहन कि पूरा वटवा ते अपने घरा का चिरौजिया के दे। उ सार हमरे ऊपर भड़क गवा। कहा था बिलान दास के अलावा ये वोट हमार यहाँ से बाहर ना हुए, जो चाहे जमीन से आसमान यहाँ हो जाए। तब तो बहुत बढ़िया आदमी है भाई। अरे तोहरे बारे में बुरा भला उसे कहबो किहन हम। हाँ। लेकिन वो ना माने रहा ना माना, सिर्फ तोहरे गुण गावत है भैया वो। तो तू यह काम करबे करो, हाँ? हाँ। कौनो मेर के अगर हमें केहू वोट देव नाहीं चाहत, हाँ। तो का कौनो मेर अंचा पंचा कई के ओका हमरे अंडर में लेके आओ। वही तो कमवा हम करीत बाटे। हाँ। जैसे हम वोट कहाँ मांगे जाइत है, हम खाली मनइन के मन लिए जाइत बाटे ना, कि इनका ना दियो, उनका दियो, हम पता चल जात है कि तहार कितना के खास है, कितना के दुश्मन है। वो तो पता चली जाई। हाँ, तो वो जानो गोबरा तोहरे साथे है। हाँ। और चार पांच मनई से बात किया ना, उन्हों तोहरे साथे हैं। और भाई जाए थे फलाने गाँव में जा। वह गाँव में जाके क्लियर कर लिया, वो मम्मी की चार मनई हमें लागत है कुछ सारे कटत बाटी। हलो, कल रख लियो। हाँ। और आराम से प्रचार करो, कोनो दुविधा है ना। अब प्रधान ओकरे बाद जौन है, नहीं रहा, लेकिन तो वो जौन बतिया वो तहार कहे हम ध्यान है, कोटवा वाला ना। हाँ। कोटा तोही का मिली और केहू नाहीं मिली। हाँ, तब ठीक है, कोटवा हमहीं देउ, काहे से गरीब दुखिया मनई है ना, वही से खर्चा पानी हमार चला के। कौनो बात ना हो, कोटी कोटा तोही दबाई दे। ठीक है, जाओ, जाओ। ए प्रधान जी, का हाल है? और हो गोबरे भैया, का हाल है हो? बढ़िया है। ये कब निकाले हो? हमें बताइबे ना करो। अरे, हमरे ससुररिया वाले दइ दिन ई परचरवा करे है ना, कि जैसे जाने कि प्रधानी लड़ा हो तो जैसे बुलेट उलट रहा था तब ठीक परत है ना, चार आदमी। हाँ, तब। और तो बताओ। और सब बढ़िया है। कहाँ जावा जात हो? जा रहे नहीं मौजवा में, यहाँ का एक ठो गौवा में आई। हाँ। एक जने मर गए रहा तो जाई मट्टी देवाई ना। अच्छा। हाँ, नाहीं तो सोचे कि अइबे नाहीं कि प्रधान जी वोट तो लेके रहा था। ब्लड प्रेशर के मुँह में मुँह देख कहियो जाने रहे हो। ठीक है। हम आ रहे आज भड़कावर रही। का कहा थे? का रहे कि ओका बिलान दसो के सारे कोट ना दियो, तुम्हें गरियावत रहे। अरे कहा दियो यार, कहे वाले से कहा थे, वोट वोट के ना दी, वोट वोट सब दे हैं, तो ओकर टेंशन तू ना लियो तनको। हाँ तो ठीक है, अब की मिले कबो बताई दियो, ये मेरे तुम्हें गरियात है मेरे सामने, हमें नीक लागत है यार। नाहीं नीक लागत भाई। तब? अब तू तहार का हाल है, जैसे तोरे घर वाले का कहा? का मने सब आप जानत हो हमार घर वाले जो हम कहब तो वही। या को वोट कटक है? ऐसा हमार बात सुनो पहले। हाँ। हमें वोट दियो, वोट देवाओ मौजाम, और फिट करो मामला। हम सोचित है कि कोटवा के जौन है तुहैं दे दी। हमरे मुँह के बात तो छीन लियो, हम कहाइन वाला रहे ना आपसे। ना तो कोटवा हम तुहैं दे दी ऐसे कि भैया गरीब दुखिया आदमी हो। हाँ, हाँ, तब। वही से खाबो जीबो, घर वर बनवाए लेबो, ट्रैक्टर लेबो, तहार बिजनेस बाढ़ जाई, कौन दिक्कत है? तब वह तो हम कहबे रहन कि जैसे ऑटो ऑटो देवाए दी प्रधान जी जीत जाए, तब कही यही सब ही ना कहत रहे। नाही हो, कहो। हाँ। मुँह खोल के कहो या वादा कइके जाए थे कि तुहैं ओटवा दियबे, ऊ कोटवा तुहैं दियबे। हाँ। हाँ। तब ठीक है, और का बढ़िया बात। बस सिर्फ तू पूरे मौजे प्रचार कराओ, हमें जिताए दो सब बस। बढ़िया, ठीक है? मने हमरे वैसे इलाका के को ना कटे दिया प्रधान जी, तू चिंता ना करो। वह बताई है। बाकी कौनो टेंशन वाली बात ना, रुपया पैसा काम लागी, फोन मिला, जुरते मार दिया 10-20 हजार रुपया, माने जीरो समझी था। और जितना दरुआ है उन्हें थामे रहो, हमें संझा के फोन मिलाओ, पैसा दे दिया सबका 1-1 किलो मुर्गा और दारू के पैसा दे दियो। हाँ, दरुहन का तो कंफर्म दे दिया। हाँ। तो वही कुल जानते हो, वही पिए के पाए जाए तो सारे काव काव कह दिए और थे। तोहरे गौवा में मेहरारू ही ज्यादा? मेहरारू तो है ही। तो हम सोचे थे यार पायल बंटवाए दिया यार। अरे तब तो एक वोट ना कटे है प्रधान जी, हमें काहे जरूरत है ना। काम करो मिट्टिया जा बाद में दिए। हाँ। हम जाए तो सोनारे की दुकानी। हाँ। जाए दे आई 400 पायल का ऑर्डर। बस, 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 तब तो ना कटे है एको वोट। ठीक है, ठीक। जाओ तब जाओ। तो साला पैदल ही दौड़त दौड़त जो कच्चा हो जात है यार। तो प्रधानी चुनाव में है, ये आदेश ना है कि चौपहिया से प्रचार करो, नहीं तो मजा आई जात। पैदल चलत चलत साले गोड़ पिराए लागत है, थोड़ा सुहताई ले तब जाब दूसरे गाँव में यहाँ। ना, ना, कौन हमें चलाओ ना, देखी तब क्यों वो बीते दियो चुनाव ट्रैक्टर लावे वाला है। ना, अरे पैसा तो आइन जाई, पैसा की टेंशन ना, चुनाव खाली होए दियो बस। हाँ, हाँ, ठीक, ठीक। करे सारे तोरे लहसुन गाड़े के जमीन ना है, तो ट्रैक्टर कहाँ लेबे रे? अरे तो भाई जाने कहाँ चुनाव होए दियो तो। जाने का हो? एक एक दिन तार कमो है 420 करे कि इनका फिराओ, उनका फिराओ, कोनो फिराई दियो होई। वो उतना 4-7 लाख कहाँ फिराई दिया यार? अरे मतलब झूठे फेंकत होबो लंबा लंबा ना। फेंकी थे, चले बताओ, रुक जा। जब तोहरे ठंडी में रजाई ओढ़े ना रहता, पड़ोसी घरे 4-4 महीना वाला बाटे, तो तू आयो ट्रैक्टर के बात करत हो यार। कुल ना, तो आप घर के बात काहे करत हो यार? अरे तो काहे ना बताई भैया, हम गाँव के हुई तार हालात जानी थे, तो हमरे सामने फेंकबो तो हमरे बुरा लगबे करी। ट्रैक्टर तो हम लावे वाले ना, पिकअप दोनों सथवे लेके अइबे। तू रुको, खाली चुनौवा भर बस तुम्हें हम दिखाई दी। तो तू चुनौवा के 15-20 दिन बाद तू हमार जलवा देखे, हमरे मोहरा पे ऐसे तू पिकअप न होए और लाल लाल ओकर महिंद्रा का ऐसे वो ट्रैक्टर। ए लौड़ा, लौड़ा, कहाँ तोरे पैसा है जैसा ले? अरे हम हो कहूँ जुगाड़ लगाए हैं ना। जुगाड़ लगाए हैं। और का? हम हो तो लगाए हैं ना, अब बताए दी था तू है यार। अब तू एक बात हमरो सुन लियो। हाँ। चिरौजिया सारे के साथ अब छोड़ देन भड़वा के। हम लोग का एक वोट न दे, बड़ा हरामी है सारे के दिन दारू पैसा मांगन पिए के यहाँ। हाँ। कहा था काल लियो, बताओ चुनाव का माहौल चलत है, अब वो सार दारू पैसा में काल दे। बबियाए के हो, का रे बड़का चिरौजिया, चिरौजिया कावर रहे हो कुछ तो। वो ना, वो तो हम हर मन लेत रहे, खाली हम बिलान दास के मनई हुए, सीधा बात। अब तो है वो सब छोड़ो, बिलान दास तो हम तो मनई होबे करे, वो तो जनते हो। अब भैया बिलान दास हमसे कहिन बाटे, चुनाव हो जाए, जीत जाबे और शपथ पत्र वाला कुल हो जाए काम, हाँ। ओकरे बाद में सीधा हमें कहीं कोटा दे दियो, अपने ही चन्नी में बटबे और तमाम मनई के राशन देबो, हम घपला करबे और ऐस बाजी करबे। लड़ावा कहीं न लड़ावा, हमसे वह 4 महीना पहले बताए कोटा तुम्हें मिली, इन्हें मिली, साथ अरे जब चुनाव आवे वाला रहो, ओकरे पहले न हमसे हाँ, हाँ भरे है कि कोटवा हम ही दे हैं। तोरे कै वोट है बताओ? हमरे? हाँ। सात वोट है। तो हमरे तो 17 है, तब कहाँ हम के का दी है? तो तार 17 में कोनो पता है कि 17 उन्हें जाई? मने पूरा घर हमार कहाँ माने थे तो जाई ना? कहाँ तार दोनों भाई नाई मनते, या कहो तोहर छोटका भाई नाई मानत है, तीन भाई तोरे मनते ही नाई है। तो वो कुल का बताओ तो लाड़? काहे ना बताई? वाह। कुल मिला कोटवा हम्मे मिली बस। तू ज्यादा बकचोदी ना पेलो, कोटवा हम्मे कहीं नहीं दिए के है, फालतू बकवासबाजी ना करो, ठीक है? ना विश्वास हो तो जाओ बिलान दास प्रधान से पूछ लियो। बिलान दास प्रधान से हम आज गए रहा मिले। हाँ। बतिया सुनो पहले। हाँ। तो मैं अपने कहे लगे कि तू गरीब दुखिया हो, तुम्हें कोटवा अबकी दे दिया। अच्छा, ई बता भैया, राशन कोनो ढाबे में बैठ के बटबो, ओकरे लिए जगह चाहिए तोहरे पास, फिर वह कैसे पड़ोसी घरे 4 महीना काटत हो ठंडी में यहाँ, तब कहाँ बटबो? उ कुल देख लिया जाए यार, कुरिया छवाई लेबे एक ठो चोरी जब मिली तब। कुरिया ना, जांच पड़ताल यहाँ पेल जाबो, ओकर राशन वासन बढ़िया रूम में रखा जात है, गोदाम एक ठो होए चाहिए, ओकर तौले नापे वाला मशीन होए चाहिए, सब कुछ होए चाहिए, तोरे पास कोनो व्यवस्था है? वो सब बकचोदी ना बतवा, कोटवा पावे बदे सब पैसा आई तो कह लेबे कुल। अच्छा ठीक है भैया, तू ही पाई जाए बस। हाँ, जाओ। जब हमें कहीं दिए तो हम तो निश्चिंत हैं। लौड़ा मिल जाए, लौड़ा। जा रे सारे के, अब वह वाली फिर कह दी अब भाई कि रजाई में यहाँ जाते हैं, दूसरे घरे वाला थे, तब आए बकचोदी पेलत हैं, चलिए हम प्रचार करिए, नहीं तो। अरे प्रधान जी, का हाल है? रस्ता में का रोकत हो फालतू का? ये कौन आदत है? अभी ये का हाल चाल पूछे थे तब तो हुआ। हाल का हाल ठीक है, रस्ता पैड़ा में जात में ऐसे रोक लिया जाता प्रधान जी। अब जीत गए तब अब उल्टा। का जीत गए? अरे तो क्यों कि हम खैरात पर जीते ना, मेहनत करे ना तब जीते ना, ऐसे थोड़ी हुआ था। फालतू वाली बात करत हो। जाओ अपन काम करो घरे, जाओ। अरे काम आपे से काम करवा आए हैं कि कवने काम करवावे के हमसे भाई? कोटवा जौन कह रहो है। कोटवा? हाँ। किस कोटा कह रहे हैं तुमसे? अब भाई, वही दिन शपथ लियो रहा। ऐसा है भैया ना, कोटवा हम चिरौजी का दे दिया। चिरौजी कौने वसे तू दे दियो भाई, वो खड़ा रहा। कब तो खड़ा रहे उसे, कब तो हम जान के खड़ी आए रहे ना, वो फलाने और एक जने खड़े रहे, उनको वोटवा काटे के मारे। भाई, ये तरह हमारू फायदा कराई, चुनाव में यहाँ वोट काटे, हम जीतेन, तो कोटा वोका न देब, तो हम तोहे देबै? हम नाय करेन जैसे तहार फायदा है, 17 वोट पूरा घर का आपन दिया ना, उ चुनाव में। लिखा रहा ओम्मा, ओम्मा सिर्फ ऐसे ओम छपा रहा, जैसे मोहर मारा रहा, ओम्मा लिखा नाय रहा फलाने दे, ओम्मा के जाने तू न कट्टई कह गए हो तो। अब चुनाव में जौन गड़िया में रहन, ओका तुहे ना याद आवत 2 महीना? तो करे तो अपने गर्जी करे ना, मान लीन दूसरे क्यों खड़ा हो तो ना क्यों वोट देते हो? वोट, वोट बताओ तो हुआ, बकचोदी तो भाई हमरे टाइम ना है यार, अब पकाओ ना हम, कोटा चिरौजी के यहाँ मिल गवा है, बकचोदी न करो, हमें जाए दो, जाए था ब्लॉक पे यहाँ, एक जन का वो खड़ंजा पास हुआ था, ओका जाए पास कराई दी। अब यहाँ जरा भाग सारे हरामी। बहुत बुरा कहा था यार, जरा जूता, जूता मारब नहीं, भाग जाओ साले हरामी। जीत गए तब हुआ। बस पहुँचबो जुरते हुआ थाना पे। हरामी साले, ज्यादा परपंच करबो ना, तो राशन कार्डवा में के नरेगा जन सब कटवाए दे, एक सुविधा ना पैबो साले। अब जीत गए तब तो बड़का उड़े लागे है ना। 5 सालिया बाद आए, नुनिया में तेल लगाओ तब बताइब ता। जाओ, जाओ, जाओ। बड़का लड़ऊ बना हो जौन। साला कहीं दिमाग खराब कर दी हमार। हेलो, अरे कोटेदार चिरौजी, ऐसा है भैया ना कि ऑर्डरवा दिया रहन पहले प्रधानी पहले ना, तो चलो ई वका हम फॉर्च्यूनर ले आई तो परसों। हाँ, परसों ही जाए के है, फॉर्च्यूनरवा ले आई, काहे से चलत नाई ठिकात है, बुलेटवा नाई सोहत है भाई, प्रधान हुई तो फॉर्च्यूनर। प्रधान? का हो? अच्छा रखो, बाद में बात करो। ई एक महीना होइगा, मिलत काहे ना है भाई? जानते हो, जब से प्रधनिया जीत गए ना, बहुत काम है, प्रेशर है, हम कसम से सोए ना पाए भाई। अरे तो काम है, मानित बाटे, लेकिन तोहरे साथे जब पीछे पीछे पूरा चुनौवा मरा है, उन्हों पे ख्याल करो। तो कौन चीज ना ख्याल करें? जब तोहरे घरे जाते तो तोहरे दुल्हन कहती, "काव कुकुरन गति सुबह रात को?" नहीं, असल में हम दौरा से रहन ना। हाँ। कि वो एक ठो फॉर्च्यूनर तो लाई थे परसों। अच्छा, नहीं तो बढ़िया है, हमरो सबके घरे के तर तबियत खराब है, कहूँ ना, तो असल में तर तबियत कहती ना, पर्सनल हम चले कहते, फॉर्च्यूनर से के लेके जाते हो दवाई करवावे। अरे, जैसे गर्ज पर रात बिरात काम लाग गया तो नहीं दे, बैठा के लेके जा। ना, वका तो ना दे पाई भाई, रिसियाओ ना। हाँ। हाँ, वका ना दे पाई भाई, काहे से कि वो अगर तबियत खराब होई तो एक ठो आवत है एम्बुलेंस वाला नंबर, हाँ, हाँ। वही पर कॉल करबो, घरे पहुंच जाई, ओकर दिक्कत ना। नहीं, समझ गए, हमार कहे के मतलब है कि बस तू नाहिन देबो, चौनो काम करती बस। ना, वका नहीं दे पाई भाई यार, बता, 50 लाख रुपया लगा के तो का मरीज वका दियो प्रधान जी, चाहे ना दियो, लेकिन जौन वादा कह रहे हो, वका पूरा करो। एक महीना होइगा चुनाव भया, शपथ पत्र भी ले लियो, चार बजट भी आवे लाग, तो हमार काम करवाई दो भैया। कौन वादा हो? हम आपन जौन चन्नी घारी रहा, ओका दुरुस्त करवा लें, ईंटा उटा जोड़वा के बढ़िया से गोदाम खातिर बनवा लिया ना। नहीं, ठीक है, तो लाओ भैंस के पालन करो, कौन दिक्कत है यार? अरे भाई, हमार बतिया समझो यार, का हम कहा चाहित बाटे? का तू कहा खोल के बतिया? जैसे चुनौवा जब लड़त रहे हो, हाँ। तो काव कह रहा दे? काव? पैसा हमें जोरा गड्डिया कह रहा कि तू का कोटवा दिया बाय। कोटवा दिए? हाँ। कहे ना हो? अरे ये हो कुल बात क्यों भुलाए जाते भाई? नहीं तो असल में कोटवा तो चिरौजी बाबू पाई गए ना। चिरौजी? हाँ, पाई गए, मने राशनवा बांटत ना जान पाए, एक राशन बांट चुके। अरे भाई, वो तोहर विरोधी रहा, तोरे सामने चुनाव लड़ा, ओका तू कैसे दे दे वोट, कोटा? नहीं, नहीं, वो हम खड़ियाए रहन ओका जान के कि उनके एक जने जाओ रहे, उनका वोट काटे के रहा ना, हम हार जाई, तो ओका कोटवा दे देहन भाई। यह राजनीति अब समझ पाएन। कि तोका लड़ाई के फायदा अपना उठायो। हाँ। तू गाड़ हमरे सबके मारे। उल्टा ना बतवा, कौन गाड़ तोहरे सबके मारे ने हो? उल्टा काहे ना बतवाई भाई, ई कौन बात हो यार, दोगलेपन वाला काम करत हो तू प्रधान यार। कौन दोगलेपन वाला करें? तू चुनाव पहले हरदम जब मिली जब कोटवा तोहेक दिया, कोटवा तोहेक दिया। अरे भाई, तो कोटवा जैसे वो करा, हम कहे रहेन ओका पहले से, तुमसे पहले ओका कहे रहेन, तो हुआँ गएन एसडीएम हियाँ, तो कहिन कि कोटवा जो है चिरौंजी फिट परत है। हाँ, वो सनपतहा भड़ुआ मनई फिट परत है ना। नहीं, ओमा सनपाते आदमी चाही, सनपतहा ही रह पइहैं, तोरे सब ना रह पइबो, गाड़ी वाड़ी कहाँ सुन पइबो, 50 आदमी के यार। कोटा वोटा चलाओ, मतलब, जैसे हम कुल मिला के नहीं था प्रधान, हमें कोटवा चाही तो चाही भैया, नहीं हम हमार तार कोटवा लड़वा ले लियो। आए हुआ तक चक्कर जेकर होई गए, होई गए। ठीक है, कौनो बात नहीं है। लोग पैसा नहीं कहत बाटे कि चुनवा भर ना प्रधान में हमरे सबके गोड़े गिरत है, चुनवा के बाद में अपना गोड़े गिरवावत है सबका लपियाई के। जा भाग जा रे हरामी साला, ना वोट दे हमसे, जा निकल। अरे तो आवे जो 5-6 सलिया तो। 5 सलिया बाद फिर जीत लियो। सलिया बाद फिर म्याऊं म्याऊं करे ना, तो चप्पल से अबकी बात कर। हाँ, हाँ, जाओ, जाओ। चांदी का बाल बटवाई ना कहीं का सार हुआँ पूरा गिलट निकसा, जौन जौन मेहरारू पाई सब गरियावत थी बहिन महतारी। तो हमें जीते जाओ टाइम में कर देन, जब पैसा ना रहे तो गिलट बटवाई दिहन। हाँ, तो अबकी चुनाव में जब पहुँच गए, सड़िया जौन बटवाने जान तो कौन हुआ है? हाँ, सब जानित है। गया ना है, फुटपाथ जौन कुल चोराई चोराई लाओ ना है, वह गड्ढी गड्ढी लाए बटवा दे सबका चूतिया बनाए। हम जाए तो जहाँ जहाँ नवा नवा ताजा ताजा मेहरारू मरे रहे, वहीं से तो बटुआ बटुआ लाओ, शमशान घाट से उठवा उठवा। कई सारे कैसे जान गई रे? हम सब जान पाए ना, कुछ फोटोग्राफ सब कुल वायरल कर तब पता चली था। हाँ, जा कह दे, जा। तो घपलेबाजी रोड मा, और एम्मा कुल मा करेओ, बताओ टाइम है, तो तहार वीडियो बनाए के सोशल मीडिया पर ना वायरल करें ना, तो बताओ ही लागे। जाओ ना, जौन टटपटा मारब ना, खेला बस हुआँ जाए गिर जाओ। बात तू कहाँ का भूल गयो, जगह जब बनावत है ना, उनका बिगड़ो जानत बाटे। भाग जा, भाग, भाग सारे, ते भाग, दिमाग ना खराब कर साला। जा कराए दे जौन करे खेते का, जा। साला अमवो नाहीं मिलत है आजकल, कुल लड़कवे सुबेरवे उठाए ले जात है। का हो, मैं का करत हो ब्लड प्रेशर? का करी थे, कोटा बाँटी थे, देखात नाहीं है। अब यार, ओकर मुँह से नाम लेने हमार छात सुलगा हुई थे, बकचोदी बहुत बुरा। नाहीं, हमरो तो सुलगा है भैया, तो का करी जाए, फांसी लगा के मर जाए, जब सार दोगला निकल के प्रधान तब। का तू का, हमें सारी हमें पलजुआ कहा रहा, तुहे दिया, तुहे पलजुआ, तुहे कहा रहा दिया। अब भाई जी सार चिरौजिया कहें, जो ओकर खास दुश्मन ना है। भड़ुआ सारे, पता नहीं। हम तुमसे एक बात बताए, जन चुनाव में है ना, हाँ। नेता प्रधान इनके सबका कबो भरोसे करे लायक ना है। अब सारी है मेर कसम से मीठ मीठ बोले भाई के मीठ मीठ ना, ये कुल बहरवा से दुश्मनी ऐसे लागे कि दुश्मनी है ना, और चुप्पे चुप राती में बैठ के पार्टी करत है भाई। तब बताओ बकचोदी, अब यार वह पूरा मने पूरा चुनौवा रतिया में यार प्रधान और चिरौजी हमला था कमरों में बंद करके एक पैक पैक चले भाई, बकचोदी हो रहा पूरा रतिया चुनौवा में यार भाई, और पछलार में चिरौजिया भाग गया, पता ही नहीं चले क्या रहा अंदरवा। सारस कहेन एक ठो कॉलोनी 1.5 लाख वाला पास कराई दियो, कहा थे तोरे भाई दुश्मनी रहे, हम नाहीं कराई। हाँ, तो वो नाहीं कराई, वो से ओकरे चक्कर में ना रहे हो, और चुनाव ना में क्यों भरोसा वरोसा ना करो, हम कहते भैया, हम खटाई धरे लागत है बवाल।